खतम होइ गवा, चैत के महीना, बैसाख के महीना आवा है। अब उ गोहूँ जल्दी काट ले भइया, जे अभी तक नाय काट पावा है। अब की बैसाखे के महीना मा आंधी पानी कमाल देखाइस ही, बरखा कस है गरजा बरसा, किसानन बहुत रवाइस ही। अब कुछ जन का पानी खाली तंग किहिस, कुछ जन का बहुत रवाइस ही, कहूँ गिराइस ही पाथर, कहूँ पानी खूब बरसाइस ही। बिच्चे खुच्चे आय के बादर गड़गड़ गड़गड़ खूब गरजत हैं, रातों दिन खूब कई के मेहनत मनई दाना आपन सिरजत हैं। कुछ जने हेर थक गे मजूर, कुछ जने थ्रेसर हेरत हैं, एक थ्रेसर वाले क भइया 10-10 मनई घेरत हैं। और कोई साफ करत नाई है खरिहान, ना कोई खरिहाने में फसल लगावत है। अब जल्दीबाजी में सभे काट पीट के खेतन में खंदरावत है। अब कोई दाना डेहरी मा न रखे, सीधे बोरा बोरिया म भरवावत है, खाए भरे के बचाए लेत है खाली और जुरते मंडी पहुँचावत है। और जब हम छोट रहेन भइया, दादी हमरे डेहरी मइहाँ पिलावत रही, बड़ा मजा आवत रहा जब डेहरी साफ करावत रही। अब खतम होइ गवा डेहरी, धुनकी, डेलिया, झउआ सब गायब होइगा। भूल गए मनई खरहरा, हर घर मा प्लास्टिक है धइगा। कैंची के जगह लिहिस ही बोरिया के झाल, मनई अब साधन से भूसा ढोवत हैं। हम 5 बजे उठित रहा भूसा ढोवे, अब के लड़के 8 बजे तक सोवत हैं। खेती किसानी मा हाथ न लगावे मनई, सब काम मजूरन से करवावत हैं। नाय बचत है एक्को पैसा खेती से, उन्हीं सबसे बतावत हैं। खतम होइ गवा है सहतूत, लड़के बगिया के चक्कर लगावत हैं, छोट छोट अम्बिया पइहाँ ढेला खूब चलावत हैं। दिन रात न देखें लड़के, न दुपहरिया मानत हैं, तनिकौ आवे आंधी बउका खरिहाने का भागत हैं। और महकत ही आंबे के बगिया, बड़हर के फुलौरी चुअत ही, मजा आए जात है जब हवा पुरवैया देही कइहाँ छुअत ही। भैंस चरत ही खरिहाने मा, ताले मइहाँ नहात ही, घंटा घंटा भर पानी मइहाँ बूड़त और उतरात ही। चुए लाग है अब महुआ अंगूर घस उ लागत है, महुआ आपन बीने खातिर पछलहरे सब भागत हैं। और हमहूँ भइया बचपन मइहाँ पछलहरे घर से जाइत रहा, रहा रेलवे के दारे महुआ के पेड़, बीन के महुआ लाइत रहा। और जाड़े भर दादी हमरे दूधे मा महुआ पकावत रही, सगरी पोती पोतन कइहाँ महुआ दूध खवावत रही। फिर रहा पेड़ उ साझे मइहाँ कुछ जने कटवाए देहिन, फिर हजार हजार रुपया पट्टीदारी भरे म बंटवाए देहिन। पाके लाग है बेल, अब बेल पाक खूब चुअत है, जे उठत है बड़े सबेरे ऊका पाक बेल मिलत है। और हैं कयू बेल के पेड़ गाँव मा, कुछ बड़े कुछ बौना है, कुछ जने कहत हैं ना खायो खरिहाने वाला बेल, उ बेल बहुत मतौना है। पहिले बैसाखे मा छुट्टा होइ जात रहा, अब सिवान रहत ना खाली है, कहूँ लाग है गन्ना तो बोवा कहूँ पर बाली है। अब खाली होइ गवा है खेत पास, सब लीलगा खूब मछड़ात हैं, जहर देखो वहरे भइया लीलगा खूब दिखात हैं। महतो बोए हैं गोइड़े गन्ना, छगड़ी वाले उनका अकताए हैं, खूब खोल खोल आपन छगड़ी गन्ना उनके चरुआए हैं। और अकताए गए हैं महतो अतरा कहत हैं मुराही ढील कराए देब, मिल जाए गन्ना के पैसा बस अब की झटका लगवाए देब। और सौदा सामान बेचे वाले गाँव मा खूब आवत हैं, बर्फ बेचे वाले बजाए के भोपू लड़कन का ललचुआवत हैं। और भाग के लड़के जात हैं, अम्मा बप्पा से पैसा मांगत हैं, अब्बे तो लिहे रहो पैसा कह के घर वाले लड़कन का डांटत हैं। पिंड नाय छोड़त हैं लड़के, पैसा लइके तब मानत हैं। रग्गू कहत हैं पता नाय काहे ई फेरे वाले रोज यही ठिर आवत हैं। और पहिले आवत है बर्फ वाला, फिर बुढ़िया के बार वाला आवत है, फिर आवत है पॉपकॉर्न वाला, फिर चूरन वाला चटपटा बतावत है। और दिन भर मा 10-12 फेरी वाले बारी बारी से आवत हैं, 100-50 रुपया घर वालेन के जबरदस्ती खर्च करावत हैं। तो दोस्तों, ये थी हमारी छोटी सी अवधी कविता। आपको कैसी लगी, आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का इंतजार रहेगा। और अगर आप अवधी में अधिक कविताएं सुनना चाहते हैं तो हमारे चैनल को फॉलो करिए और इस कविता को ज्यादा से ज्यादा शेयर करिए।